का बाबूजी, गाना वाना नहीं बजावत यार? का बताए, आजकल गाना नहीं बजाए। काहे? अरे हम गाना बजाए थे तो बुढ़वा लोग सीटिया पुछड़े लागत, ये नहीं बजाए। फिर वही बात तू भौजी करू। अरे हम 50,000, तू हमका 10-10 हजार दिया, उ तो हमका चाय नाश्ता के दिया है ना। कहाँ जाए का हो? यही चौराहा पे जावे बाबू। भाड़ा पहले लागे। हैं? और का? अब भरोसा ना है, कब कूद कूद के भाग जाए, हम तो गाड़ी चलावत रहा। अरे ऐसन करबू का भौजी? चल, ले। ठीक है, बैठा। ले भाड़ा। का बाबूजी, गाना वाना नहीं बजावत यार? का बताए, आजकल गाना नहीं बजाए। काहे? अरे हम गाना बजाए थे तो बुढ़वा लोग सीटिया पुछड़े लागत, ये नहीं बजाए। भौजी, ए भौजी, ए, रुका, रुका, रुका। का भौजी, पैसा हमार देहू? का बाबा, हम तोहार पतोह लागी, हमका भौजी कहा से? अरे होई जाओ, मुँह से निकल जाए। अच्छा ही बताओ, पैसवा दिहू? हम प्रधान जी पैसवा दे दे। देखा, हम तोहरे हाथे में पैसा दिए, हम प्रधान का नहीं जान, पैसा हमका दे। अब उनका दे दिए तो कैसे अब करी? नहीं, पैसा तू हमका दे, वो हमका पैसा नहीं दिए हैं। अरे हम उनका दे दे तो तोहका कहाँ से दे? हमका पैसा तू दे, हम तोहका दिए, तोहरे हाथे में दे 50,000। का बाबा, प्रधान जी के दे दे तब तोहका कैसे दे? नहीं, चलो हमका पैसा दिवाओ उनसे। देखा, हाँ। हम पैसा दे दे प्रधान के। प्रधान के बहुत खास आदमी है। हाँ। जाए तू प्रधान से पैसा ले ले, समझे? हमका दो पैसा कमाई दे, हमरा जो ना है, अकेले ही लड़का बच्चा है, जाना तो है, बहुत दिक्कत बा। नहीं, नहीं, हम नहीं जाए कुछ, हमका पैसा चाहिए, हमका पैसा दे। ए बुढ़ऊ, सुना, जात है हम, जात प्रधान नहीं से तो ले। हमका पैसा तू दे, हम पैसा लेब तोसे। चला प्रधान से देवावत। ठीक है बाबा, ठीक है, चला हम तोका प्रधान से पैसा देवाई दे, चला। चला तुरंत पैसा देवाओ हमार। चला ठीक है, आवा। चला। चला पैसा देवाओ। अरे का बाबूजी, हम लोग के छोड़बो तो चली जाती है। ए भैया रे, तू लोग चला जा पैदल है, अब इनका तनी पैसा की दिक्कत है, जाते पैसा देवावे। तो पहले भाड़ा किराया नहीं तो कैसे करी हम लोग? अरे भैया, ऐसा है, समझे कि नहीं? जा चला जा, फिर कौनो दिन मिला, फ्री में घुमाई देबे, बढ़िया समोसा जलेबी खियाऊ तोहका। ठीक है, भैया। चला प्रधान लगे। चला। प्रधान, जय राम जी की। जय राम, जय राम। कहो प्रधान जी। हाँ भौजी। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। बैठा, बैठा। ठीक है, बैठा। का भौजी, का बात है? अरे प्रधान जी, ये नहीं जौन पैसवा लिए रहे, हाँ। वही बार मार के चाहिन करे। प्रधान जी, हम इनका पैसा दिए रहे ना? हाँ, हाँ, दिए रहे। तो 50,000 दिए तो है ना इनका, तू 50,000 दे दे। अरे प्रधान जी, अब तोहका हम दे दिए तो उनका कहाँ से दी? हमका केथक दिए है? 10,000 पान दाइन दिए है तोहका। अरे जौन 10-10 हजार पान दाइन दिया ना। हाँ। अच्छा, ई बतावा तू भौजी, तू आयु हमरे लगे कहू प्रधान, हमका जो ना कुछ पैसा के मदद करा दे, हम रिक्शा निकालब चलाऊ, हाँ, ना? हाँ। तो भाई हमरे पास पैसा नहीं रहा, हाँ। हम इनसे तोहका देवाई दिए पैसा। हाँ। हाँ। तो हम तोहसे यह कह रहे कि जब कमाबू तू 2-4 लाख रुपया, हाँ। तो हमका कुछ चाय पानी के चाही कि ना चाही? तू कह रहे दे दे भाई, तो तू 10-10 हजार हमका पान दाई दिहू, हम झूठ थोड़ो बोलत ही। तू पाँच दाई में 10-10 हजार दिया, उ तो सोचा हमका तो तू खर्चा पानी चाय नाश्ता के दिया है ना। प्रधान जी, तोका हम पैसा दे दे, अब तू इनका दे दे पैसा। फिर वही बात तू भौजी करू, अरे हम 50,000, तू हमका 10-10 हजार दिया, उ तो हमका चाय नाश्ता के दिया है ना। अरे हम चाय नाश्ता के थोड़ी नहीं दे रहे, जौन तू पैसवा देवा रहे वही तो दे है। तो ओ दिहे हैं कि हम दिहे, तू हमका बतावत यहाँ? अरे तो उनसे तू देवाए रहे ना। हाँ। तो हम तोहका जानब कि उनका जानब, हम तोहका दिए है। अरे तो हमका दिहे हा, तो उ तो हमार नाश्तवा पनिया दिहे है ना। अबे साले। 50,000 तू अपन अलग से देबू कि हम ओका 50,000 जोड़ दिया तू? अरे का बात करता प्रधान जी, हम खुदइन गरीब मनई है, हमरे इतना पैसा थोड़ी नाहीं पड़ा बा कि हम उनहू के देई, तुहू के देई। हम तोका दई दे ना, तो उनका दई दे वही पैसवा। अरे भाई, हो तो सहूलियत के जमाना नहीं रह गया। देखा प्रधान जी, इनका पैसा दे दे, हमका गाड़ी किस्त भरे के इतना पैसा हमरे पास इफराद नहीं है, समझे? हम जात ही। देखा यार, सुना पहले, सुना यार, तू इनसे अपन पैसा ले लिहा। सुना, हम पैसा इनके हाथे में दिहे ही, हम तोहसे पैसा लिए। और का? ए प्रधान जी। हाँ। इनका पैसा देबे ही नहीं। हम काहे देई? हमका तो चाय पानी के दिया, हम काहे देई, बताओ दिया। काहे, हमरे पास इतना पैसा थोड़ी नहीं पड़ा, तोका चाय पानी तू हमका देवा रहे, वही दे है ना तोका। तब तक कहियो कि हाँ प्रधान जी देवाए, हम कमाबे तो तुहू के चाय पानी करावे के देबे, 50,000 दिया तो तू उनकर कर्जा हमरे ऊपर उठाव दिया, तू उनसे लिहा, उनका तू दा। देवाए तो तू रहा ना, बीच में तू खड़ा रहा ना। देवाए तो रहे, तो जैसे देवाए रहे तो तू ही देवा दे, तू उनका दा, जोन हमका दिया का छोड़ा जाए दा। पैसा लेम तो अच्छा लगा, देम नाटक होत भैया। हाँ। ए बुढ़ऊ, तू शांत रहा, हम उनसे पैसे लिए हैं, उन हमका कहे तब तू दे है, हम तोरे के जा रहे नहीं आ रहे, समझे? मगर हथवा में तोरे पैसा हम ही दे। हाँ, और का? का बात कर प्रधान जी, हाथ में दे, तू ही तो देवाए तबे। तो हम ही कहे तबे तो दिए ना। अब ठीक है, अब तू जाते तू करता, हम जाते पुलिस बुलावे। पुलिस प्रधान किया ना, यहीं जा तू ले आई ना, पुलिस आइबे के अनुमान का करी? हाँ, गाँव के प्रधान है। हाँ, तो दिखाओ, तो हम ले जा, ले आई, जा, जा। हाँ, जाते हैं। जा, यहाँ आवा यार, तू बैठा। हाँ, प्रधान जी बैठा था ये। यार, सोचत ही ऐसी 50,000 और निकल जावे। लेकिन ये नाटक करत गया यार, सोचत रहे कुछ मिल जाए फायदवा। अरे प्रधान जी, कौनो सूरत मस्का के। ये हमका लगे न दे यार। अरे कौनो कौनो गुट्टी मस्का। चला देख रहा, आवे दे, गई भी देखा के कलिया क्या। चला ठीक है, आवे दे हो। यार, अभी तुम प्रधान के यहाँ पहुँचे नहीं? चलो ना, हम आवत है। चलो, हम प्रधान के घर देखे हैं, आओ तुम। अरे आवा साहब, उठा हो, बैठा जा। हाँ, हाँ, हाँ। सब बैठा। और प्रधान जी, क्या हाल है? ठीक है, कैसे आया हो? बस ऐसे। वो लेडीज गई रही का? हाँ, सुने कि पैसा का मामला है कुछ। अरे, आवत भी नहीं? हाँ, आवत है, रस्तवा में मिला रही। अच्छा, अच्छा, और का हाल समाचार बा? सब बढ़िया है, तोहरे लोग के आशीर्वाद है। चला, ठीक है, बढ़िया चाहिए। प्रधान जी आइए ना। साहब, ये प्रधान जी यहाँ है। अरे, हम तो प्रधान जी के जनते ही है। अरे, हमार पैसे बेईमानी करे यार। वही बतिये करते रहे, पैसों ही वाली। अब इनका अच्छा, और तनी दूर होइया। प्रधान जी। हाँ, साहब। का मामला है लेडीज के? अरे साहेब, अब तोका हम बताई सारी बात। बतावा। ए आइन हमरे लगे, कहिन कि प्रधान जी, हम रिक्शा चलउबे, हमका निकाले का है, पैसा नहीं ना। ई रिक्शा चलावत हिन, सवारी ढोवत हिन। अच्छा, हाँ, अच्छा। पर ना देखो बा। नहीं, ठीक है, मान लो पैसा कमा रहे, ठीक है। हाँ, तो आइन तो कहिन रिक्शा निकाले का है, तो हम कहे, देखा भाई, अब नवा नवा प्रधानी जीता ही, जौन जेबा मेरा खाली हुई गया है। हाँ। अबे पैसो वैसा बा नहीं, ये बहुत कहे लागिन, तो हमें नहीं से जौन है 50,000 देवाई दिए। अच्छा। हाँ, हाँ। ये 50,000 दिए? हाँ, तो ऐसे हम इहो कहे हैं कि देखा, तू 50,000 तोहका देवावत है, रिक्शा निकाल लेबू, 2-4-10 लाख कमाबो करबू, तो हमहू को कुछ चाय पानी के चाही, तोहार सहायता करत ही। तो कहेन, हाँ, हाँ, मिल जाई। ते हमका 10-10 हजार पाँच दाईं दिहा है साहेब, झूठ ना बोलब। पैसा दिए हो ना प्रधान जी को? हम देखा साहेब, हमका कहेन कि तू बैठ, ओथा रिक्शा निकाले का है, तो जो है लाभ हमसे ले ले 50,000, बहुत ओथा पे दे दे हैं, तो हमसे ये कहा था, उनका दिवा रहे हैं, उनसे इन कहा था कि नहीं, हमका तू डायरेक्ट दे, प्रधान के काहे दिए? हाँ, रुकी रहा, तू ना समझाए पबू, हम साहेब का समझावत है। अरे अच्छा, रुका रहा बा, तू हम बतावत है ना, पैसा ले। शांत रहो, शांत रहो, समझा रहे हैं। अच्छा, ये बतावा, जब रिक्शा निकाले के बात होत रही है, हाँ। हम तोसी कहे रहे हैं कि कुछ हमहू के चाय पानी के चाही, तू कहे रहे, हाँ, देबे ना। अरे, तो हम कहे रहे देइ के तो नहीं व्यवस्था होई पाए, अब हम कमाबे तो देब तो। हाँ, तो सुना पहले, तो ए साहब 10-10 हजार दीन हमका पाँच दाईं में। हम सोचे खुश होई कि हमका चाय पानी के दिए बा। सही है, कमाई होती हुई। तो हमका दे दिए। अब जौन 50,000 इनसे लिहाई, ए मांगत है ना भाई, उनका ये दे ना, ये तो हमका चाय पानी के दिए हैं। प्रधान जी, हमारे ये नहीं समझ में आ रहा है, 50,000 ये दिए? हाँ साहेब, ये नहीं दिए, नहीं दिए। लागत बहुत पैसा वाला है ना। ऐसा है, 1 लाख रुपया हमको दे देते, गाड़ी लेके। अरे साहेब, इतना पैसा कहाँ बा? का प्रधान जी, कहा थे पैसे ही नहीं बा। अरे साहेब, काहे नहीं बा? 1 लाख रुपया दे दो हमें भी। साहेब, पैसा हमारे पास इतना होता तो काका दे ना तोहका, पैसवा ही नहीं बा। तो यार, 50,000 दिए हो इनको, अभी बोल रहे हो पैसा ही नहीं है। लगता है तुम साले गलत काम कर रहे हो कहीं पर, किसी की जेब काट रहे होगे, नहीं साले चोरी डकैती कर रहे होगे तुम। नाही साहेब। साले तुमको अंदर करेंगे पहले, ले चल के जेल के अंदर, उसके बाद तुमसे हम पूछेंगे 50,000 रुपए आया कहाँ से तुम्हारे पास। अरे साहेब, हमार बतिया सुना पहिले। बताओ। 50,000 नहीं देहे रहेन हमका। कहेन, यह पैसा हमका दइ दिया, हम इनका दइ देबइ। प्रधान जी। हाँ साहेब। कहत हन 50,000 आप दिए रहेन। अरे साहेब, अब का बताई, अब जाने चाहता तो बताई देई। तू यार का बताई, ऐसा बतावत साहेब। देखा, 50,000 हमसे मांगे लागिन, हम जानबूझ के अपने हाथे नाहीं दिएन, इहे बरे देवाए। हाँ। ये गाँव कहीं जनता, जनता होत बड़ी लालची, इनके दिमाग में ई आ जात है कि प्रधान जी शौचालय बेच के कमात हैं, प्रधान जी खड़ंजा में कमात हैं, प्रधान जी जौन है कॉलोनी में कमात हैं। बताओ, बताओ। प्रधान जी जौन है आरसीसी लगवा के कमात हैं, ये हमका न देतिन तब कानी, ये सब पैसे इनके हाथ से देवाई दिए। हाँ। अरे। एन प्रधान जी से पूछे दुई दाई, हमार खुदेन पेंशन के पैसे खाई गए, हमका देबे नहीं है को। प्रधान जी। हाँ। लगता है कि तुम बहुत घोटाला कर रहे हो। अरे नहीं साहेब, हम कहाँ घोटाला करत हई? अरे तो 50,000 दे तो दिए ना, काहे परेशान कर रहे हो? अरे तो अपने बात से मुकुर जइही, हम इनका 50,000 रुपया अपने हथवा ही दे दे, लेकिन एक बतिया तो इहउ रहे साहेब, अगले चुनाव हमका लड़े का है, इनसे वोटो ले का है। हाँ। कौने मुँहे से वोट लेइहे? हमार ना लेटरिन पैसा दिए, लेटरिन पैसा खाई गए। अरे अब शांत रहो, पहले यहाँ पैसा वाली बात करने आओ ना। पहले एक ही हिसाब नहीं करत है, जौन ओटिया एक नहीं, पहले हिसाब कैला, ओकर ओटिया तो तू देबे करबू भौजी, काहे ना देबू? कहाँ से देबे तू जब अरे प्रधान जी, हम समझाए देते। कहती जाए दे, गरीब आदमी है, 50,000 दिए हैं ना तोहार। हाँ, 50 दिए हैं। तो जाए दे, गरीब आदमी है, कमाए खाए देंगे अब। पैसे के बात छोड़ा जाए दे अब। चला, जैसे कहबा साहेब, वैसे होए। प्रधान जी के कह दी नहीं, अब पैसे तू न दियो, जा। ठीक है साहेब, जा तू। जा, प्रधान जी से हम बात कर लेते हैं। तो प्रधान जी। अरे साहेब, कुछ तो देवाई दे यार, का 50 दिए रे, 50 मिली का? देखा तो लड़ी जात है, न समझाओ तुम्हें, देखा था लेटरिन के बारे में बतावत है, घोटाला करे हाथ का करबे? हाँ, और जाए के भाई बदनामी करी का। जाए दे, समझाए बुझाए दे, वोट दे दी, परेशान हाँ, चला, ओटिया बरे लेकिन समझाए दिया। ओटिया बरे समझाए देंगे, फिर आएंगे तो समझा देंगे। हाँ, अब क्योंकि कह दे तो पैसा नहीं दे देबे तो ओटिया जरूर दे दे। चलो ठीक है। ठीक है, पर गरीब आदमी के सताया ना करो। अरे कहाँ, हम तो चाहित कि सब खुश रहें, लेकिन कमाए खाए तो हमहू कमरे जो कुछ तो आवे चाहिए। इतना जानता है, खर्चा करके प्रधान बना ही। हाँ। प्रधान जी, तुम बता रहे हो, बताओ, का आदमी कितने को पैसा दिया होगा ये? नहीं, एक डबल कमा रहा होगा। हम ही ढेर साहेब, अगर पैसा वैसा नहीं, हमारे साथे रहा था। अरे हो गया, मान लो कि आप दे रहे होंगे इसको, दे रहा होगा किसी और को, तो डबल डबल पैसा आ रहा है। का है यार, लियावा देखा ठंडा पानी होनी है, साहेब का पिया दे, पीबा साहेब पानी? चला ठीक है प्रधान जी, रहा देना, पी, चला, चलावा, रहा दे। अब हम पैसवा ना दे। हाँ? पैसवा ना दे। अब साहेब कहत है छोड़ा जाए दे, गरीब जनता वोट देवा दे। चाहत है, जेल के अंदर जाए चाहत है, लेडीज है, ज्यादा बात अगर बढ़ौबे तो हमरे लगे नहीं, हमरे बड़े साहब के लगे पहुँच जाए। ऊपर तक। हाँ, तो इसीलिए समझा दिए, जाने दो। ठीक प्रधान जी? ठीक, ठीक, ठीक साहब, चला। चलिए। चला जाए दे, अब जब आप कहा था तो ना मांगा। हाँ, फिर। लेकिन ओटिया बरे साहब समझाए दिया। ओटिया बरे समझा दे, ओकर टेंशन नहीं ले। ठीक है साहब। चला।